बहिनी, बोला। कहत हई दीदी, अबकी लास्ट बार हम तोहरे बेटवा के देखवारी करवावत हई। अगर अबकी ना फाइनल भा, त दोबारा हम तोहार लड़िका देखाउब ना केहू का। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, एकदम यऊ देखाई दिया कि जान सेटै होई जाए। 10-12 जने के लइके आएन तोहरे घरे, लेकिन तोहरे बेटवा की जाति एक्कौ रिश्ता फिक्स नाय भवा। अरे बहिनी, हमरे कौनो चीज की कमी नाय ना। देखती नी, यहाँ पाँच तल्ला घर बना बा, चार पहिया गाड़ी बा दुई ठू, दुई पहिया गाड़ी बा चार पाँच ठू। खाली बस वही अपने बेटउवे से हम हारी गए हई। हाँ, तो ओका समझाए दिहु, कह दिहु अच्छे से रहिहैं, कौनो उल्टी सीधी हरकत ना करे लगिहैं, ताकि अबकी पक्का होइ जाए रिश्तवा। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, अबकी खूब बढ़िया से समझाए दियब, खूब नीक के कह दियब तैयार होइ जाए, जौनी अबकी रिश्तवा जाए ना पावे। चला ठीक बा, फिर भेजी आज देखे ताईं। हाँ बहिनी, भेज दिया, पठाई दिया, आई जाए आज देखवारी कइ लियो। अच्छा तो ठीक बा, हम फोन कइके बताए दिया थे, आज चला जइहैं देखे, अब तू सब तैयारी कइ लियो। ए बहिनी, कई मनई अइहैं देखे? अरे दीदी, लड़किया के पिताजी और लड़किया के भाई, वे सब सऊदिया में है। उहै लड़किया और लड़किया के भौजैया, ये नहीं दूनो जनी जइहैं देखे। चला ठीक बा बहिनी, कह दिया आवे, हम तैयारी करत हई। चला ठीक बा दीदी, फिर नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। का कही बहिनी, भगवान हमका नीक मनसेधू दिहिन। देखतिया कमाए धमाए के घर दुआर कुल बनवाए लिहिन, गाड़ी घोड़ा सब बाटे। अब बड़का बेटउवा हमार ठीक बा बहिनी, ओके शादी बियाह कइ दिहन, लेकिन यह छोटका बेटउवा का जानी कहाँ से पगलिया ठनी करी गा। कौनो चीज के कमी नाई ना बहिनी हमरे घरे, ना रहै के ना खाए के, लेकिन बस उहै हमार बेटउवा तीन चीज पगलिया टाइप का बा सन कहा, वही के मारा बियाह वही ना हुआ था बाबा के। रिश्ता हमार बहिनिया लगाए बा बहिनी, आज अवइया हैं देखे। तोहरे सब जनी भगवान से दुआ करा, हमरे बेटउवा के बियाहवा फिक्स होइ जाए, तौने तोहरे सबका लड्डू खवाई। हाँ, हाँ, लड्डू चाहे रसमलाई चाहे छेना, जौन मन कहे तौन खाई लिहो बहिनी, कुल खवाई दियो। खाली भगवान से दुआ करा, मनौवत करा सब जनी, हमरे बेटउवा के बियाहवा फिक्स होइ जाए। चली बहिनी, अब्बे अउते होइहैं सब जनी, हमहू कुछ तैयारी वैयारी कइ ली। अच्छा ए भौजी, चलत तो है हमका लइके, लेकिन जब तक हमका लड़िका ना पसंद आए तब तक हम बियाह करब ना। अरे बिट्टी, यही के मारा तो तुमका लइके चलत है, देख लिहू, जाँच लिहू, परख लिहू, बतलाए लिहू, जब तुमका पसंद आए तबे बियाहवा किहू। हाँ, हाँ, ठीक बा भौजी, हमें पसंद आए तबे हम करब, बताए दियत है। अगर कौनो चीज में हमका कमी देखाए तो हम बियाह करब ना। हाँ, हाँ बिट्टी, जब तुहैं पसंद आए तबे हमहू बात आगे बढ़ाउब। लेकिन हे बिट्टी, मिठाइया खरीदत रहन, बड़ी महंग बतावत रहा, मिठाइया ना खरीदन। का हुआ मिठाई? चला वही बरिया कहूँ एक आध किलो बतासा वतासा खरीद लिहो। हाँ बिट्टी, सही कहे, बतासवा खराबो न हुए और बढ़िया बढ़िया रहे। हाँ? लो चली मैं अपनी ननदी का दूल्हा देखने, लो चली मैं। हाँ? लो चली मैं अपनी ननदी का दूल्हा देखने, लो चली मैं। हमार माई पता नाई तहाँ तली दे। हमरे एतना दुअन थे भूत हिला दिया ते, अंतर पता ना कहाँ तली गई। माई, ए माई, कहाँ तली दयू? अरे बेटवा, ऐसे तू बोलबा, ऐसे रहबा? हमले तब थे भूत हिला दिब्या, कहाँ तली गई लहियो? अरे बेटवा, आज तुमका देखुआर आवत है। अरे वाह माई, वाह, वाह, देखुआर आई है हमका। हाँ भैया, तहार मौसी कहूँ सेटिंग भेड़ाए बाटे, अइहैं आज देखे। जा खूब नीक के तैयार होइ जा, नहाए धोए लिया, नीक नीक कपड़ा पहिर लिया, हाँ बढ़िया से सज बज लिया, बार बार खूब नीक के झाड़ वारी लिया। ए माई, हमरो बियाह होए? हाँ भैया हाँ, तोहरो बियाह होए, तोहरो दुलहिनिया आए। अच्छा हे माई, एक बात ही नाय हमले थमा धमा आई ही। दान पिथली दइया आए ले हमका दियत है, और थब जाने काहे भाग दए ही। भाग गए तोहरे सहुरवा पर। जे आवत है तुहे देखे तू पगलवन खान कूदे लागत है। कही थी चुपाई मार के बैठे रहा, तो तोहरे बैठे रहा चीज नाय रहत। हे माई, हम पागल नाय हई, तैं हमका पागल समझा थी। अच्छा, अच्छा, ठीक बा भैया, नाय तू पागल हया, तू ठीक हया, बहुत नीक हया। अब जा, हाली से नहाए धोए लिया और नहाए धोए के बढ़िया से तैयार होइ जा, देखुआरे अउते होइहैं। ठीक बा माई, अब ती हमरो बियाह होइ जाए, दाई फिर तैयार होइ जाई। हाँ, हाँ, जा नहाए धोए के खूब बढ़िया से अच्छे से तैयार होइ जा। अच्छा हे माई, भैया कहाँ हैं? भैया तोहार वहीं बैठा है दुआरवा, जा तू तैयार होइ जा। ठीक बा माई, जात हई तैयार हुअब। आज यथ हम तैयार हुअब ना कि देखे वाले देखता ही लहि दई हैं। आज देखुआर आवत है बहिनी, अब की दाई हमरे बेटवा के बियाहवा सेट होइ जात त बहुत बढ़िया रहा। एकै मौसी एकै बियाह देखावत देखावत एकदम परेशान होइ गए बा, उहौ हारी गए। हे भगवान, अबकी हमरे बेटवा के बियाहवा सेट होइ जाए, हमरे घरे एक ठो दुलहिनी आइ जाए, दुइ रोटी बनाइ के खवारा होइ जाए। चली देखी तैयारी कइ ली, अब्बे वैसे बहुत होइहैं। अरे वाह, एतना बढ़िया से तैयार भा है, एकदम हीरो लागत है, हीरो। अरे माई, कहे है ओका तैयार हुए का कि नाय? गए हैं भैया तैयार हुए, देखा कैसे तैयार होइके आवत है। अरे माई, चल के देखा पहिले। यह देखा, पठाए रहू तैयार हुए ताई। ई पगलाई है, पगलाई के है। सरऊ, कच्छा के ऊपर बूसट झारि लिहे। हो देख माई हो, हमरे बियाहवा वाला शेरवनिया पर के जुतवा पहिर लिहे बा। अरे सारे, बुसटवा में टइयो लगाइ लिहे बा, तब के हमरे शेरवनिया पर के गौछवा टांग लिही। यही मेर कहे रहू का तैयार हुए का? अरे मोरी माई, ई कौनी मेर त तैयार भा है भैया? अरे देख माई, हम केतना बढ़िया से तैयार भा है। भैया वाला ओढ़निया ओढ़ लिहे है, और भैया वाला जुतियो पहिन लिहे है। अच्छा, जुतिया पहिरे के ना भुलाने और पैंटवा पहिरे के भुलाइ गया, वही कच्छवा में से बर देखाई करबा। देख ले माई भैया तै, इनका मिनहा तै दे, हाँ, हाँ, हमका बोला ना करें, हमला गर्मी लागत है तो काहे पैंट पहिली? अहि रे मोरी मैया, लागत बा ई सारी इज्जतिया लइ ली हमारा। देख ले माई, तै दे भैया हियाँ थे दाएं, हमका बोला ना फालतू, बताइ देत है, हाँ। अरे त भैया कुल त नीकै बाटै, ई मेलवा वाला चश्मवा काहे तू लगाइ लिहा, तो देखाबै नाय करत बा। अरे माई, ई हीरो वाली स्टाइल हुए। देखत हयो, अभिषेक बच्चन वाली स्टाइल मारे है, अभिषेक बच्चन वाली। लागत है कि ना लागत है माई, अभिषेक बच्चन? अरे मोरी माई, का बताई, ई हमार पगला बेटउआ हमहू पगलुआई दे। अरे केउ बा हो घरे मा? वाह देखा भैया, हमरी जान देखुआरवा आइ गए। हाँ माई, जैसे केउ गोहराइस तब। अरे भाई, हम सब लड़िका देखा आए है, केउ बा घरा मा? अरे माई, वनही सब होबे करे। जा जल्दी तै दुआरवा, जा बैठा, बैठा। ए भैया, हम चलत हई, उनके सबका बैठाउब। अब तू एका समझा बुझाए कब्बे लइके आया, जब हम बलाउब तो। हाँ, हाँ माई, जा तै उनके सबका बैठा, बैठा। अब हम एका लइके आवत हई। चल सारे घर में। चली बहिनी, देखवारन का बैठाई उठाई। झलक दिखला दा, झलक दिखला दा, एक त बाला दा, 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 आ, दा, एक त बाला दा, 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 आ, दा। ई काव करत है ता? अरे भैया, आज हम एतना थुत है, यह मन कहत बा ताव ताव तय दवाई। अरे भैया, हमार बियाह हुए, हमार देखवारा आए है, एक माला हम कहे लाओ तुलथी उलथी बिठाई दी जल्दी। अरे सारे, तोहार जवन सहूर बा कि तोहार बियाह होबे न करे। देख ले अम्मा, भैया ताव तहात हैं। का भैया इनका कहिया ता हिया थे, हाँ? हरदम हमरी ता उल्टा सीधा बोला कला थे। एनही दाती हरदम हरदम हमार थादी तूती दात है। ये तो तहबे ना तलते कि हमार बियाह होई जाए। अरे सरऊ, बियाह तोहरी जाति टूटत है कि हमरी जाति? हाँ, तो हम ताव तलत है, कुछ तो ना तलत है। का करे पगलाई करत है सरऊ? अच्छा ठीक बा, अब ना तलब पगलाई, दैठे तहबा वैठे वैठे तलब। तब होए हमार बियाह कि नाय? हाँ, हाँ, जैसे जैसे कही वैसे वैसे सही से रहो, तब बियाह होए। ठीक बा भैया, दैठे तहबा वैठे तलब। अब हम कौनो दिक्कत त नाय भे बहिनी? नाहीं, नाहीं, कौनो बस दिक्कत नाय भे, लेकिन तोहरे गाँव कुकुर बड़ा कटहा है, खदेर लेहे रहे है। जरा कस के दौड़ाए रहे कि तोहरे दुआरे नाय के रुकेन। अच्छा बैठा बहिनी, पानी वानी ले आई। नाहीं, पानी वानी रहे दिया, लड़िकवा के बलावा, लड़िकवा देख ली। हाँ, हाँ, बलावत है लड़िकवा बहिनी। अच्छा बहिनी, लड़की आई है हुए? हाँ, हाँ, एनही बियाहवा करे के बा, हमार नंदी हुए। अच्छा, अच्छा, ठीक बा बहिनी। अच्छा बैठा बहिनी, पनिया ले आई जाई हम। वैसे बहिनी, हमरे कौनो चीज का दिक्कत ही नाई ना, ना रहे का ना खाए का, जानी? बस लड़की लड़िका पसंद कर लिए, जान लिया रिश्ता पक्का। हाँ, हाँ, वो तो है ही बा। अच्छा बैठा बहिनी, ले आई पनिया वनिया पी लिया। अरे लउबो करबू, खाली पूछबे करबू, कब्बे से खाली है कहत यह पनिया ले आई, पनिया ले आई। अरे बहिनी, ऐसा नाई कहा जात। अरे बहिनी, बिटिया बोले बड़ी तेज भी आए। अरे नाही, बस कौनो बात ही नाही ना, अब बोले में तो तेज रहबे करत ही ना आजकल के बिटिहनी। ऐसा नाई कहा चाही बहिनी, केहू दुआरी जाए तो। अरे भौजी, देखत है इनका कब्बे से, खाली पूछती नहीं, पनिया ले आई, पनिया ले आई। अब पनिया लई है तबे तो पिया जाए, कि इनके घर में जाए कि केहू पे। अच्छा चुपाई मारे बैठी रहा। अच्छा लड़िकवा बलावा, लड़िकवा के देख ली। अच्छा यही लगाए ना रहा, कह दिया लड़िकवा बलावे और देख दाख के कार्यक्रम आगे बढ़ावा। अच्छा लड़िकवा बलाए दिया, देख ली हमरे सब, तब वही लागे जौन बातचीत होए खोए हुए। भैया पंचू, ए भैया पंचू, ले आवा भैया का। नमस्ते। अरे भौजी, लड़कवा पगलेंट है बा का? देखा था कौन पहिरावा पहिरे बा। अरे चुपाई मारे रहा बहिनी, आजकाल के फैशन हुआ है। हाँ? ले आओ भैया, ले आओ, चाहिए दे। हे भौजी, लड़िका हमका ठीक ना देखात बा, चला हम बियाह उआह ना करब ऐसे। अरे बहिनी, चुपाई मारे रहा, देखत यह घर दुआर केतना झक्कास बना बा, पाँच तल्ला के, चरपहिया गाड़ी बा एकरे। आ देखे दाख हम ठीक है देखात बा, खाली पहिरउए गड़बड़ बाटे। जब रहै लगबू त बढ़िया से पहिरायो ओढ़ायो, कवन दिक्कत ब्याय? हने अम्मा, पकड़ उतई है। प्रणाम, प्रणाम। अरे भौजी, ई तो एकदम बकलुअलई बाय, हम बियाह वाह ना करब इनसे। चला उठा, भाग चली। अरे बिट्टी, चुपाई मारे रहा, बड़ा संस्कारी लड़का बा, देखत यह दंडवत प्रणाम करत बा। यस लड़िका दिया बाती लइके हेरबू तब्बो न पउबू। आवा भैया बैठा, फिर अब बातचीत आगे बढ़ाई। लिया तहिया पी लिया, हम अपने हाथे से बनाए ही तोहले दूनो दनी की ताई। अरे नाई, हमरे सब चाय वाय पी के आए हैं। अरे हे माई, लड़किया हमका पसंद बाय, एकदम हमरे बगलिए बैठी बाटे, एकदम हमका लाइन मारत बिया। अरे ये का कहत है? कुछ नाई बहिनी, कहत है कि कह दिया चहिया वहिया पी लिए। नाही, ये जवन कहत है हमरे बगलिए बैठी बा, पसंद बिया। अरे नाई बहिनी, कुछ नाई। नाही माई, यह घुघुतवा वाली हमका एकदम पसंद बा, यही से हम बियाह टालबै। अरे मोरी माई हो, ये तो गलत समझ लिहिन, हम इनके भौजी हुई, बियाहवा तो हमरे बगलिया जौन बैठी है उनका करे के बा। देखा भैया, हमरे मांगी में सेंदूर लाग बा, हम शादीशुदा हई, ये हमार नंद जौन बैठी है इनका बियाहवा करे के बा। का रे भौजी, ई तो तहिन का लाइन मारत बा, लागत बा एकदम घचुआई बा, हम ना करब एसे बियाह हुआ। अरे नाही बिट्टी, अस घर ना पउबू हियरे, कई लिया बियाहवा, बहुत नीक रिश्ता बा। अरे वह नीक के जानी नाई पाइन ना, तब कहत है। हाँ, हम पाँच किताब पढ़े हई, ABCD हमका आवत है, थोता बला आवत है, वन टू थ्री आवत है, आ एक दुई तीन ताली हव आवत है। अब पहलवो गिने दानी थी, हम त पहलवो गिने आवत है। दुई ता दुई, दुई दूना आठ, दुई नवा 16, दुई दाम 20। अरे भौजी, एकरे कुछ ना आवत, एकदम बकलंठाई बा, हम ना करब बियाह हुआ है। चुपी मारे रहा बहिनी, नीक के पूछे जाँचे दिया तब बताई। अच्छा बहिनी, तोहार नंदिया केतना पढ़े हई? हम BA पास कइले हई। अले माई, एन तो हमले तकले नाय पढ़े हईन, दुई अत्थल पढ़े हईन, उह उल्टा। पहिले A पढ़ा दात है, तब B पढ़ा दात है, एन तो उल्टा पढ़े हैं, कहत हईन BA। पगलंठाऊ चुपाई मार के बैठा रहा, नहीं अब क्यों तोहार बियाहवा कैंसिल होई जाए। वैठे माई, लड़किया हमका पसंद बिया, हमरे बगलिया जौन बैठी बा, तब काहे तो यकई थे पूछत है? अरे उ लड़किया के भौजी हुए, जौने लड़किया से पूछत है वही से बियाहवा करे के बा। नहीं माई, हम ये नहीं थे बियाह कला जौन हमरे बगली बैठी है, ये नहीं हमका पसंद दिया है। अरे उ छिन्नी गाड़े, ओकर भौजी हुए उ, उनके बियाह भवा बाय। बियाह भवा तब थे का हुआ थे, हमें नहीं थे बियाह करबै, ये नहीं हमका पसंद दिया है। अरे हैया काटू, ओतनी नीक के त उहो बा, देखत हा जुल्फी उल्फी काटे बा, केतनी मस्ती लागत बा देखै में। नाई माई, वह हमका नाई पसंद दिया है, तिरही तिरही है, पातर पातर। ये हमरे बगली जौन बैठी है, नहीं तो बियाह करबै। अरे हैया काटू, उनके बियाह होई गा बा, वह पाँच गेदहरा के माई हईन। अच्छा ठीक बा माई, तब वो नहीं थे कई लिया बाई। का रे माई, लागत बा ई सार अब क्यों ना फिक्स होए दे बियाहवा। इतना समझाए रहन कि तै ज्यादा बोले ना, लेकिन ई सार लागत बा फिर से सब चौपट कई दे। जवन सहूर बा इनके सरऊ के, लागत बा जिंदगी में रड़ुआ ही रही है। अरे चुपी मारे रहा भैया, शुभ शुभ बोला, भगवान से मनाओ अब की बियाहवा फिक्स होई जाए। नहीं हैया काटा, एक जवन सहूर बाटे, लागत बा इसे बिना बियाहे का रह जाए। हाँ तो हमका का कहत है माई, वही के ना समझाउती हूँ। अच्छा तो बहिनी, हमरे सबका तो लड़की पसंद ही बाटे, अब तू सब जनी बताओ, लड़का तोहे सबका पसंद बा कि नहीं? ये भौजी, हमका ना ये पसंद है, हम बियाह हुआ ना करब इनसे, जानियो, चलो भाग चली। अरे बहिनी पगला ना, पाँच तल्ला का घर बा, रानी बन के रहबू रानी। आ चार चार पहिया गाड़ी बा दू दू ठौरे, बढ़िया AC में बैठ के घूमी जहाँ मन कहे तहाँ, चाहे बाजारी जाई, चाहे मेला देखे जाई। और लड़कवा पगलिया ठबा जान लिया, औरे भले बाय। एका पगला के एकदम डांटी देबू त जहाँ खड़ा रहे वहीं खड़ा ही रहे। जान लिया पागल धूगल बा, बढ़िया बाय, तोहरे कब्जा में रहे, जवन कहबू तौने करे। मेन बात बहिनी, रुपया पैसा वाला हइये बाटे, जवन मन कहे तवन एसे मंगायो, जवन मन कहे तवन मंगाए मंगाए पहिरियो ओढ़ियो, गहना गुरिया जतना मन कहे वतना बनवाए लिहियो, चाहे रोजे शॉपिंग करे जायो। ई पगला तोहरे कहाँ माने। सही भौजी, यस बात बा। हाँ, और का बहिनी, और तब और बहिनी, अगर तू कहबू ना, तो ये तोहार गोड़वो मीजिहैं। कुल मिला के बहिनी एकदम ऐसे ऐस बाटे इनके घरे तुहैं। बियाह कई लिया, इनकार ना करा, ना पछताबू। सही कहत है भौजी, पगलिया से बाटे सही बा। चैटिंग वैटिंग कइके बतलाब त जानियो न पाए, पढ़ियो न पाए। हाँ, वही तो। पैसवा इनका यूज करियो, आ जेकरे साथे मन कहे ओकरे साथे घूमियो, जहाँ मन कहे तहाँ। देखती नहीं तोहार भैया उहे मेहनत मजूरी कइके गेदहरन का जियावत पालत है। एक जूनी का खाना आटत है, त एक जूनी का अटबई नाई करत। अब बढ़िया बड़ मनई घरे तोहार बियाह होई जात बाटे, त कुछ हमरो तो फायदा होए, अपन हमहू के संभारियो। खाता नंबर हमार जनबई करत हूँ, अपन पगला के चोरी चोरी हमरे मोबाइल भेजा किहू खटाखट रुपया, हमरो काम चले। सही कहत है रे भौजी, पगला से बियहवा किहे फायदे फायदा बाय। हाँ त काव कहती है, हाँ बोल दी? और का, शुभ काम मा देरी काहे, हाँ बोल दिया। काव कहती है बहिनी, बेटउआ हमार पसंद बा कि नाय? हाँ हाँ, हमरे बिट्टी क पसंद है तोहार बेटवा। टार्च लइके हेरे दुनिया कोने कोने में, तबो ना ऐसा लड़िका मिली है। चला फिर ठीक बा बहिनी, अगले हफ्ता बारात लइके आउब। चला फिर ठीक बा, हमरे सब चली तैयारी करी। जय राम जी की। जय राम जी की भैया, जय राम जी। चला बहिनी, जान लिया तोहार लॉटरी लाग गए, किस्मत खुल गए तोहार किस्मत। तोहरे साथे साथे हमारा। सही कहत है भौजी। चला अब हाली हाली चली बियाह की तैयारी करी। चली बहिनी, नंद के बियाह फिक्स कइ दिहन, चली अब तैयारी करी, अब बियाह में सब जनी आवत जायो। मोरे पिछवरवा लवंगिया कई पेड़वा, लवंगा चुवई आधी रात जी। मोरे पिछवरवा लवंगिया कई पेड़वा, लवंगा चुवई आधी रात जी। लवंगा काटाई बाबा पलंगा सलावै, चारिउ कोने पावा लगाई जी। लवंगा काटाई बाबा पलंगा सलावै, चारिउ कोने पावा लगाई जी। जरे जाए बहिनी, हम एतना खुश हई ना कि काव बताई, ये मन कहत बा खूब गाई, खूब बजाई। अरे माई, भगवान का शुक्र मनाओ कि अब की बिहवा फिक्स होइगा, हम तो जानी ई साल रड़ुआ रह जाए। तू ललुआ लहा, हम काहे ललुआ लही? देखा कैसे तुतकी बदाई के हमार बियाह तय होइगा। हाँ, तू बहुत हमका देखे डाला था। अम्मा इनका मिनहा कैले भैया का, हरदम हमका कहा ना कले। ये थोता तले हमार बियाहवै ना होए। देखा कैसे हमार बियाह फिक्स होइगा। अरे भैया, जाना थी तोरे बोले उ चिढ़ी जात है, त काहे वका बोलबै करा थी। चल शादी की तैयारी कर। भौजी, हम हुआँ तो कुछ नाय बोलेन, लेकिन हम बताइ दिए थे हम ओसे बियाह करब ना पगला से। वो आधा ना, पूरा का पूरा पागल बा। अरे बहिनी, पगला ना, पागल तो हइये बा थोर बहुत, एका हमहू मानत हई, लेकिन ई सोचा कि ओकरे प्रॉपर्टी केतना बा, धन केतना बा ओकरे। हम कहत हई बहिनी, अगर उ पागल रहे ना, त तू ओका दबाए के रख ही सकत ही। एक दाईं सोचा दिमाग से कि अगर कहूँ नीक लड़का से तोहार बियाह होत, तो तुहिन का हरदम परेशान के रहत, ई करा, ऊ करा, ई कइ डरावा, ऊ कइ डरावा, हमरे हिसाब से चला, हमरे हिसाब से रहा, दुनिया भर का दिक्कत होत। अरे हाँ भौजी, एका तो हम सोचबई नाई की है। और का, उहे तो हम कहत हई। अरे मानत हई दिमगवा के तिनची पैदल बाटे, लेकिन ओका अपने मुट्ठी में लई सकत हो तू। यही कहत है भौजी, चाहे हम रतिया भर चैटिंग कइके बतलाब, तब उ पगलठवा जानी ना पाए। और का, चाहे दूसरन के साथे सेटिंग भिड़ाए रहबू, ओका कुछु ना पता चले। लेकिन बहिनी, ऐसा कुल काम ना करियो कौनो कि हमरे घरे वाला ना आवे। नाई नाई भौजी, तू टेंशन ना लिया, हम वही से बियाहवा करब, अब बकायदे बढ़िया से रहब, तोहे कौनो दिक्कत ही ना होए। लड़िका तो बहुत मिली है बहिनी, एक से एक मिली है, लेकिन धन दौलत वाला ना मिली है। और जवन मिलबो करी है ना, वो तुमका अपने मुट्ठी में कई के रखी है, तुमका अपने मन का ना करे दई है। आ एकरे पगला खिया रहबू तो जानती नहीं है, रुपया पैसा अथाह बाटे, जितना मन कहे वतना उड़ायु। आई पगला तुमका कुछ बोली ना पाए। सही कहू भौजी, हमहू उड़ाउब और तुहू का दियब। और का बहिनी, कुछ हमरे बारे में सोचा करा, इतना तोहरे पीछे दौड़त हई। ठीक बा भौजी, हम सोच लिहन, अब वही पगले से हम बियाह करब। चला बहिनी, फिर ठीक बा, चली तैयारी करी। बियहि लाए राम सिया जनक दुलारी, बियहि लाए राम, बियहि लाए राम सिया जनक दुलारी, बियहि लाए राम। चला हो हाली दुलहिनी कहे सरमानु, चला हो हाली दुलहिनी कहे सरमानु। तब तौ कहियो हम ससुर घरे जाबे, अरे तब तौ कहियो हम ससुर घरे जाबे। ससुर घरे आई गयू कहे सरमानु, ससुर घरे आई गयू कहे सरमानु। चला हो प्यारी दुलहिनी कहे खिसियानियो, चला हो प्यारी दुलहिनी कहे खिसियानु। अरे जिज्जी, लइ चला पतोहिया खाली हाली, आ चल के हमरे सबका मिठाइया उठाइया खवावा। हम तो भैया लड्डू वड्डू ना खाब, छियनई खाब। और का, रसगुल्लवे हमरे सब खाब, लड्डू फड्डू के खाए? और का, इतना दिन के बाद जिज्जी के बेटवा के बियाह भवा बाटे, खुशी का मौका बाय, काहे ना छियना खावा जाए, छियना खावा जाए जिज्जी। अरे बहिनी, खवाउब काहे ना हो, इतना मान मनौवत के बाद हमरे बेटवा के बियाह भा बाटे, जवन कहबू तवन खवाउब तोहरे सब जनी का, चाहे छेना खाइ लिहू, चाहे रसगुल्ला खाइ लिहू, और चाहे काला जाम खाइ लिहू। हाँ त चला जीजी चला, बिना खाए हमरे सब जाबो न करब, लइ चला पतोहिया के पहिले। आवा बैठा, काहे खाली है? खुश होई लिया पगलेट हऊ, जेतना खुश होए खोए। ऐसा नाच नचाउब बदियम ना, कभो नाचे ना होबा। अच्छा एक ठो बात ही कही? हाँ हाँ, कहा। आज तू बड़ा नीक लागत है, एक ठो पप्पी दे दिया त्या। तौबा तौबा, अले मैया ले मैया, थी थी थी, ई का कहत हयू तू? अरे का होइगा, कौन पहाड़ टूट पड़ा, कुछ गलत कहि दिहन का? थी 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 थी, इतनी गंदी बात कलत हू तू। हमार मम्मी कहे हैं गंदी बात नाय कलक चाही। जा हैया काटू, एकदम पगलियठे है का? अच्छा बैठा। हाँ बैठत है, लेकिन गंदी बात ही ना कलियो। हमार मम्मी कहे हैं गंदी बात ही नाय कलक चाही। हम बहुत हिसाब किताब थे लही थी, तब बैठे बना है दानियो। हाँ, हम थे गंदी बात किहू ना। अच्छा ई बतावा, तू हमसे बियाहवा केथुक ताय करे है? अरे बियाहवा कले है, खाना बनाए के खवावे ताय, और केथुक ताय कले है? सबका मेहरारू खाना बनाए के खवावत ही ना अपने अपने मन के दुका। तू खाना बनायो, खाना बनाए बनाए हमका खवायो बढ़िया बढ़िया खाना। अरे हमारी मैया, निपट उल्लुआ यहाँ का? अच्छा अब हमले बहुत दुअल थे हम घाई लागत बा, अधियल कुल्ले खाना खाई ले है, अब तल थई हम थुआवे। जा सोवा हैया काटू, और का तू करबे करबा। तू तो तही हो का? अरे हम ये कहत हई चला सोवा, हमरे बहुत जोर ओंघाई लागे, दे हम सोई जाई। हाँ हाँ, दुइ तकिया बिछाई बा, एक तकिया तू थोई दा, एक तकिया हम थोई दाई। का बताई, ये भौजी हमार गजब फंसाई दीन हमका। ये पगलंठवा से हमार बियाह का होइगा, हमार तो जिंदगी झंड होइगा। हम ना जानत रहन कि एकदम गधा है यहाँ ये। पगलंठवा सोवत है, चलत है हमहू सोई जा। अरे मोरी मैया हो, जवन शैतान मनई आए कि सोवाई न देई है। ए भगवान, कौनी आफत में आए के हम फंसी गयन। जवन खर्राटा मारत आए कि मनई डर के मारा भागिन जाए। चलत है यहरी मुंह घुमाए के सोई जाब। कौनो खान सोई जाए, उन्हें खर्राटा मारे। भगवान, काव काव सोचे रहन अपनी जिंदगी के बारे में, काव काव होइगा। इनके लालच में आए के हमहू अपन जिंदगी बर्बाद कइ लिहन। अरे बापा रे बापा, पूरा कमरवा गंधाइ गवा। ए भगवान, का जानी काव खाई लिहे बाटे हैया काटू। लागत बा वही मुरैया के सलादवा हुए। छी, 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 छी। बहु बिकट गंधात बा, अब कैसे सोबई करी, एकदम पूरा कमरवा गंधाइगा। जा भगवान, हम त जौने नरक में आइ के परि गयन। आग लागे जाए ऐसा पैसा, आ ऐसा धन। आ हम रुपये पैसा लइके काव करब, धन दौलत देखि के काव करब, जब जिंदगी के कौनो सुख ही न मिले। गंधौरवा हैया काटा, ई त गजब हमरे पाले परिगा। हाँ, अरे मोरी माई, अरे बप्पा रे, लागत बा भाग के जाए परे का। अब्बे घरा खोल के जाब त घरा वाले काव कहिए, अरे मोरी माई हो। लागत बा हैया काटू के जगावा इनका पारे। अरे हे, सुनत है हो? अरे बप्पा रे, छी, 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 छी। अरे मोरी मैया, अब हम काव करी भाई करी। अरे हे हैया काटू हे, सुनत है कि नाय? का बा मालकिन? ई का बा तू केहे आया, पूरा कमरवा गंधुआई दिहा। रह देबे है कि नाय? अरे, ई तो आम बात ही हुआ, ई तो रोज हमरे हुआ था। ए भगवान, एकदम बैले है का? अरे सोई जा, सोई जा चुपाई मार के, ई सब नेचुरल हुआ है। हाँ? उखड़ी परा हैया काटू, अब तोहरी बारी तकबई न करब, वही बारी जौन मन कहे तवन करा। अरे मोरी माई हो, भिनसार हइगा का? अरे, ई बिछौनवा काहे भीज भीज लागत बा? कहाँ से पानी गिरिगा हमरे बिस्तरवा पे? अरे मोरी मैया हो, हमार लहंगवा वहंगवा कुल जैसे भीज गवा बा। अरे बप्पा रे बप्पा, ही जे मोरी मैया, ई उछिन्नी गाड़ा सुसु कई देहे बा। अरे राम हो, छी, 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 छी। अब तो हम एक्को मिनट ना हियाँ रहि पाउब। जा उछिन्नी गाड़ू, सोवा चाहे उखारी पारा। बिछौना भिए के जहाँ सोवा तहाँ मजे से, सबेरे उठ के कुल छांट्या धोया और फैलहरे रहा। जाई पहिले बूढ़ा टूढ़ा खबरी ली। अरे बहिनी, तू ही सब जनी रहिउ ना, जवन कहती रहिउ कि तोहरे बेटउआ के बियाह होई ना होई। देखियो, हम अपने बेटउआ के बियाह ऐसे चुटकी बजाए के कई दी है। आज हम डंका के चोट पे कहत हई, धन रहै मनई के लगे, चाहे बेटवा पगलइ रहै त का, बियाह होइ जाए। बात तो सही कही जीजी, एतना पगलिया तोहार बेटवा रहा, हमरे सबका तो यकीने नाहीं रहा कि कौनो बिटिया से बियाह करे। लेकिन सुनत हई तोहार पतोहिया बड़ी सुंदर बाय। अरे सुंदर नाय, लाखों करोड़ा में एक बा हमार पतोहिया। श्री देवी फेल है बहिनी वकरे आगे। जवन गोरहर गोरहर जुल्फी काटे, बढ़िया बड़ा बड़ा हेत्ते हेत्ते बार बा, जवन कटीली कटीली आँखी बा, एक दाईं आँखी मार दिया तो 10-12 मनई वैसे बाहर आए पड़े। अरे मोरी मैया, हमरे तो ई ना समझ में आवत बा, एतनी सुंदर मेहरारू कैसे इनके पगला बेटउआ से बियाह कइ लिहिस। अरे बहिनी, जनतू नाय, पैसा गुरु और सब चेला। अरे जब रुपयवा बा हमरे, त बॉलीवुड के हीरोइनियो चली अइहैं हमरे बेटउआ से बियाह करे। अरे देखियो बूढ़ा, नाहीं तब 10-12 हीरोइनी आइके फाटि परे यहीं लागे। अरे बहिनी देखत हा, एतना हम खुश हई कि हमका चारी ओरिया अपने पतोहिया के अवजिया सुनात है। अरे भौजी सुनात नाय, वा तोहार पतोहिया खड़ी बा। कहो बुढ़ंचा, कवन सहूर सिखाए हउ अपने बेटउआ का? का भा रे दुलहिनिया? ओ बूढ़ा, जब उनके कौनो चीज ज्ञान बुद्धि नाय ना, सहूर संस्कार नाय ना, त का करे उनके बियाह गवन करे लागी हो? पगलेंठऊ जब एकदम बकलुआ लय है, त का करे उनके साथे बियाह करके हमार जिंदगी बर्बाद किहो? अरे का भा दुलहिनिया, अबहीं कलिहा ले सब नीक नीक रहा, आज का होई? जा देखा वही कोठरिया में, मुतनहउ मूत के सारा गद्दा गलैचा भेग धरे हैं, जा छाँटा खूब दिन भर। ओही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा। अरे दुलहिन, उ त वकै रोज कै आदति आय। का कहियो बूढ़ा, रोज कै आदति आय? एकरे माने तू जानत रहो तबो हमका फंसाए दिहो। अरे दुलहिन, फंसाए वसाए नाई देहे हई, हम छाँटत धोवत एकदम अकताई गए रहन। यही मारे हम कहन शादी बियाह कई दी, मेहरारू आए जाए अपन इनका संभारे। हम सोचे रहन अब आइ गए है, अपन छटबू धोबू धीरे धीरे आदत परि जाए, अब की जान सुधरि जाए। आही रे मोरी मैया, जा बूढ़ा टूढ़ा, अपना छुटकारा पाए के मारा तू हमार जिंदगी तबाह कई दिही। अरे एतना रुपया पैसा बा तोहरे, दू चार ठो नौकर रखि लेहे होती। अरे दुलहिन, पचासन नौकर लगवायन, लेकिन ये हैया काटा मजबूर बाटे, एक नंबर के साथे साथे कहियो कहियो दुई नंबर कई दिया था। बस नौकरवे देखते भर में भाग जात है। तू का सोच के हमसे अपने बेटउआ के बियाह कराए बूढ़ा, कि अउबे त हम तोहरे बेटउआ के साफ सफाई करब? हम जमादारिन तुहका देखात हई का? अरे नीक मनई हुए त ओकर सेवा पाती कई दिए, साफ सफाई कई दिए। आ ये पगलेठऊ, तुतलाहऊ, उछिन्नी गाड़ू, न कौनो चीज के सहूर बा, न बोले के ढंग बा। एतना गंधौरा यहाँ इनके के सेवा करे? चुप मार के बूढ़ा, हमरे बियाह में जेतना खर्चा भा बा, सारा रुपया हमरे पापा के लौटाए दिहो। अब 5 लाख है अलग से हमरे खाता में भेजवाए दिहो। आ 10 से 15 लाख हमरे पापा के खाता में। ऐसे कम अगर दिहो, तो तुरंत हम जाए के तोहरे ऊपर दहेज प्रथा के केस करब। एक दाईं हमार बियाह करवाए के हमार तो जिंदगी बर्बाद कर दिहो। अब जल्दी से हमसे केहू बियाह करे ना, केहू बियाह करे चाहे ना करे, चाहे हम जिंदगी भर कुंवारी रह जाब, लेकिन इनके पगलेठऊ गंधौरो के साथे हम एको दिन ना रहब। जात है बूढ़ा, खाता नंबर अब तोहरे मोबाइल पे भेज दियब, व्हाट्सएप कई दियब, सारा पैसा भेजवाए दिहु। जेतना सामान हमरे घर से आए बा, उहो कुल लौटवाए दिहु। बिहाने हम गाड़ी भेजवाउब। का हो बड़की जीजी, तू तो चुटकी बजाए के बेटउआ के बियाहवा किहे रहिउ, कहती रहिउ रुपया बा तो सब कुछ होई जाए। अब रुपयवा नाय कामे आवत बिया। ये भतार काटिन पड़ुआसिन हुए कि दुश्मन, आए हैं हमरे जरे पर नमक छिड़के। हाँ?